अम्मी। हाँ। का, बताओ। का करत हऊ? चाउर बनवत है, बनवत है। चाउर बनवत हऊ? संझा से लेकर। संझा? पैसा दे, तो 5 ठो रुपया दे दे। रोज तोहका पैसवे चाहे। 5 रुपया तो मांगत है, दे दे। पैसा बा ना, ना दे दे जोर पे। पाँच ठो दे दे, रोज रोज ऐसे कहा तू, जोन बाटे हम जाबे। अरे बा, काला दे रहे हैं, कहत है पैसवे ही ना दे तू रोज। हमें दा, हम जोन बाटे हम खेलब, जाब। पैसा ना है। अब ये चाउर बनवत है, बनाई ले तब, नहाई उहाई तब। चाउर और ना बनवा, हम चाउर और ना जाए, पहले पैसा दे, हम जाबे खेले, कुल मिले गन, झिंगे कुल खेले गन, जोन बाटे हम कब से लखा जाई, हम जाते कुल मिले गन। चलो भैया, मांग के धरे रहा तब दे। अब मैं आज चाहिए, हाँ, मैं आज चाहिए। अरे, इतना पूरे ना ऊपर है, आज, आज तुमको चाहिए। हमें आज चाहिए। हम अगर ना देबू, जान नहीं रहो, हमें अब चाहिए। हटा अगवा से। हम हटब ना, हम पैसे दे, अब तब हम पैसे छोड़ दे, हाँ? भूखा है। दोनों को का पछोरा था, हमें पैसे दे, हम जाबे। तेरा का करे बनवा था, हम ना समझ पावत है, हमें पैसा चाहिए, हमें पैसा दे। पैसा रोज रोज ना रहत ना मौके से। अरे मौके से ना रहत, हमें ना, हमें ताई कुछ ना रहत, तोका जौन बाटे। अरे बा, काल दे, आज फिर तोका किस मौके से? हमें पैसे चाहिए बस, और हम कुछ जाने अच्छा वाला तसलवा हटाया। तसलवा जौन बाटे ना, दे दे, मिल जाए पैसे हमें दे दे, ले तसलवा दे दे। जा, हट, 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 हट। आज हम समझ ना, हट, हट, हट। अरे ऊपरा ना पछोरा ना। जा, जा, तारे फुफ्फा आई। फुफ्फा आई है? हाँ। सही से? सही से। कौन फुफ्फा, उनके वाला? हाँ, उनके वाला। जहाँ कहत है। अच्छा, आ जावत है। अरे हट बा कि ना, ए, अरे, अरे राम। कहाँ पे पैसा, पैसा, पैसा दे। पैसवा दे दे, गुस्सा ना लगाओ अम्मी। हाँ। पैसवा दे दे, जान ना, रोज कहाँ मिले हम, इतना पैसा? छीन छाड़ देबे मैं। गुस्सा लगाओ, पैसे जोन बाटे। कानी, आज सुबेरे सुबेरे खाना बनावे तो कत देरी हो जाए, जोन बाटे। मारे रहा था, मचाए रहा था। दिमाग ना खराब करा, जोन बाटे में पैसे चाहिए, मैं कुछ जानते हैं। अच्छा, चुप रहा, तोहरे आज पप्पा आई। वो पाई है? हाँ, तभी अरे, वो पाई है? अरे, वो पाई है? वो पाई है? अरे, वो पाई है? वही आओ चाहिए ना? हाँ, यार। भागत है भैया, फुफ्फा ही है मेरे। हमारे फुफ्फा आवत है, मजा आई है, मेरे फुफ्फा आवत हैं भाई, चले देखी हुई नलिए पाए हुई हैं। कुल गाँव में बदलाव आइल बा, लेकिन यही मलिकपुर गाँव में है, जैसे तैसे भी कुल गाँव आरसीसी इंटरलॉकिंग खड़ंजा बैठ गई बा, लेकिन यही गाँव में है गड्ढी गुड्ढा ऊंच खाल कौनो यहाँ के बदलाव ना आइल बा। सरकार इतना योजना देत बा, का बतावे भगवान, इतनी बड़ी घुसखोरी दुनिया में बा। भैया रिश्तेदार, जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम भैया। और भैया बतावा। और भैया ठीक बा, और बतावा लड़किया बच्चा। और सब ठीक बा भैया, अपने? अपने सब ठीक भैया। ठीक है, चाहे हाँ। भैया, ई का ले है भैया? ई भैया पोरा लेहे आए घरा सनी। का? हम कहे सब देखत है, दवाई ना आवत बा, मशीन से खर्रा कराई देत बा, जलाई देत बा। हमरे हाँ। बहुत ठंडा लागत, हम कहे घर से ले चली, ठंडा उंडा लागे ना होए, परोरे दवाई हुई, तापहिन कमरे काम में आए। ठीक भैया, ठंडी के मौसम हबै के। हाँ। अच्छा चला, हम जाए रुके खेतवा के लगा से लौट आए, तब अब मुलाकात होए भैया। अच्छा, जा देख हाँ। आओ भैया। ठीक बा, चला, वह अगवा घर है भैया। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, ठीक। चला आवा, भैया, आवा, चला। जल्दी आया। हाँ, हाँ, जल्दी आवा। ठीक भैया, ठीक बा। हमारे को आवत है, मजा आई। जौन बात है, का बताई, मजा आए, हमारे पप्पा आइए, उनका देख, मैं लागत वही आवत है। का मजनू केस बड़ा खुश से यार। सारे क्या समझता है, हमारे पप्पा आवत है। पप्पा आवत है, तब तो आता नहीं बे। आज और आज संझा मिला, ठीक बा? हाँ, संझा कै बजे? कै बजे? 9:30, 10 बजे चाहे जब हाँ। मिलते। हम तो ही सोई थे। हाँ, पैर ठीक वाला बा, पैर ठीक वाला बा। है, ठीक बा? तैं सारी है। बात है, वाह, मैं लागत हुई आवत है, जात है, फप्पा के लिए आओ, अपने मजा आ जय राम। जय राम, अरे, जय राम, ये बड़े। अरे, ठीक है भैया, कहाँ का कहीं से इंतजार करते हो? अरे भैया, मजनू तो का मोहाई रहे हैं क्या? मोहाई रहे, हम तो लखत रहे। हाँ। माई से, "आप फप्पा आवे, फप्पा आप आवे।" हाँ। बहुत खुशी की बात आई कैसे कि पता पाया है तू? पता पाए, हम वही से लखत रहे। हाँ। और का, माई कहत रहे कि ना? हाँ। माई कहत रहे हाँ। कि आज तोरे फप्फा आएंगे। अच्छा। जौन बात है। और हम खुशी के मारा कब से लखत रहे, 2 हाँ। घंटा से। अच्छा। और बस इतना लेट आवत है यार। का करी भैया, ठंडी में है, हम कहे तनी घमवा हो जाए तब चली। ई गांती तीवान है आप फप्फा? हाँ, अरे ठंडा भाई। लागत रहा। और ये का दो यार? पूरा ले आए घर में भैया। अरे ले आए, अपने बटबो ना है चीज। हाँ, सब दवाई देत बा, खेते में जलाई देत बा। तब तो तापे की ना? तब तो तापे की टाइम। ठीक बा। अरे भैया, हाँ? ई सुखइये ऐसी तैसी रहिए, साफ सूफ ना है भाई। का करबा, जान तक ध्यान ही ना देत है ना, वो अब का कही जाए, जौन बात है, हैं? हाँ, कुल देखतन तर फटान फटान होई बा, और मछली फसी जियाई लायक रहा, लेकिन इनमें बढ़बे नहीं करती। ये तो सुंदरीकरण भा रहा, बहुत पहले सुने रहे हैं। भा रहा, भा रहा, चलबा पहले घरे देखा जाए, फिर तू समझत रहा है, आवा। चला, चल भैया, चल। तो जौन बाटे साइकिल लइका, हमरो थोड़ थोड़ चलावे आवत है। हाँ। हाँ, हमहू सीखे जानी थोड़ थोड़। अरे राम। साइकिल में 7 के 2 इंच, खाली 2 इंच बढ़ी गया, बस, अब चला देबे कइसा। हाँ। हाँ। अच्छा। चला, आवा, बचाई के आया, चलत है ये। हाँ। आवा, आवा, पहुँचे वाला है घरे। अच्छा। का भैया? ए फप्पा। का भाई? जाया ना रहा घरे। अच्छा, चला, आज देखा था। का खाबा, मूस खाबा, घोंघा? का भाई, तोका आज ना घोंघा खिलाई। अरे हाँ, हमरे ताले में बहुत हो। गया ठाकुर द्वारा गा रहे है के भंडारवा के रे जनता ना है। राजू कंठिया उतार खाए लिए, का दिक्कत बाटे, क्यों देखत बा? चुप रहा राजू। अच्छा भैया। हाँ, जौन बा रहा। अच्छा। हाँ, तब हाँ, तू रहबा, हम कसम बहुत निक लागत बा। हाँ। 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 हाँ, जौन तोहार बरवा के पाक बा ना, हाँ। ओकर मुँह फाड़ देब रतिया में। अच्छा, ठीक। हाँ। अम्मी रे! ए, अम्मी, फप्पा आए हन, तू गरम काउ करत है? आई गया। और का फप्पा आए, नहीं तो गाती होती बांध के आए हैं। देखा तो कैसे निकला था, कसम बड़े मजेदार फप्पा मारे हैं, देखा है? हाँ, अइबू, देखबू, आवा, चली। बहिनी जा देखा, तोरा रिश्तेदार आ हैं। जात है बहिनी, जात है तोरा सब। हाँ, मैं जा, सब चल, जा, जा, गोड़ ओड़ धरा। जा, गोड़ ओड़ धई ले। जा। मैं सब जात है अपने घरे। पानी वानी दा। चला। ए अम्मी, का? हौतेन काहे ही कब से गोपाया घाम में पसीजे चला जात है? आई नहीं, चलो, गोपाया। देखे आए, कविता तबो। चला, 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 आगे, आगे चला। आगे, आगे चला। हाँ, चला। हाँ, बचाई का है ना कहा? हाँ। अरे भाई, अरे मोरी माई। अरे, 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 रुक, बोतल लगा ही अम्मी। देखा था, फप्पा खींच दे दिए। या फप्पा, तू राजू, दुआरिया का राजू, बोरा धरा, तू देख के ना आए पाया है। चला। हाँ। ये सीढ़ी टाइप बनाए दे होते और रस्तों में बोरा धरे है, हाँ। बोरवा धरा रहा, तबे गिरबई के, हमके जानता? हाँ। हम ओका आज बना रहे स्विमिंग पूल ही सरकई वाला। हाँ। अच्छा। तो हम हटाए ना, समझ ना पाए। ओ, चला, आओ, चला। अच्छा। चला। बतावा, ऐसे गिर पाया तो हरे। चला, ले चला, इनका बैठावत है, तू जा पानी नहीं लावा, हैं? चला, ठीक बा। हाँ? छवाए वाए तो भैया। हाँ, छवाए उठा बा। हाँ। हाँ, चला तू पहले पानी पिए, तब ही सूत के देखे ऊपर नीचे, ठीक बा? अच्छा। हाँ, अच्छा। अभी पानी लाओ, बैठे। अरे भैया। ठीक बा? अरे भैया, तू लाज लागत बा हमरे गिरे है। अब्बा हम मीज देबे, तू पनिया पी ले। अम्मी लाओ रे पनिया। ला। पनिया दा, पनिया ले ले। ये तो तोको दवाई वाई दी। अरे भैया, दवाई। हाँ, बढ़िया से। अरे भैया। रुका, हाँ, दवाई हाँ, दी, पिठिया दबा भैया, हाँ। सीधा हो जा, सिनवा दबाई दी, तनी मसाज करी तोका बढ़िया से। दबाई दे। हाँ। एमे पैसवा ना अब का? हाँ, बड़बड़ात है भैया। यार, देखा था, पहले जौन बाटे 56 इंच सीना रहा, देखे से दुबरात चला जात है। ये भैया, उमर ही होई के बा। हाँ। अरे, सरवा ये बा, अपन पैसवा पप्पा बरे झटक दे। का मन मनात है, मीजे कुछ ना, तो मन मीजे था, मनात देखा है। था, ई जौन बाटे, हम कहे तनी गोड़ ओड़ लाओ, झटक उटक दी तनी। आई राजू, आई। फूट गई ना? हाँ, फूटा ना? फूट भैया, आराम हाँ। मिल गए। मुड़वा में दे। हाँ, नींद नींद लागत होए। अरे, नींद लागत हो भैया। उनका ठोंक देत है। ठोंक दे भैया। पूरा नींद में हो जाबा अब है। अरे, आराम मिला तो भैया। हाँ। अरे, पिठिए मीत भैया तन। हाँ। हाँ। पलट गया? हाँ, पलट, पलट गया था। अरे भैया। इतना दिन बाद आए हैं, तोहार खूब सेवा कर देत है, हैं? हाँ भैया। हाँ, ठीक बा। हाँ भैया। आई। हाँ। बड़ा आराम आँख मूने रहा। आँख मूने रहा। ना, ना, झटका लागत हमरे में जाई, जाने? आस्ते आस्ते मिलबा तनी नींद लाग जाए। हाँ। तो नींद लागत रही है, मजा रही। सोवा फप्पा, टेंशन जिन लिहा। फप्पा, ए फप्पा, हाँ। जा राजू सोई गया इतना जल्दी। राजू, तू नींद दिए भैया, मेरे नींद लग गया। नींद लग गया? आराम से, अरे भैया, कहा दिन। तू तो घरे खात रहा जाए के, जाबा? भैया मजनुआ। हाँ। बोला अपने मम्मी के हम चला बे अब। अम्मी रे। अब राहत भी जी के। हाँ। आवा हे फप्पा, त काव कहा था सुना। अरे भैया। इनका खूब मीजे है यार। हाँ, मीज उज दे एकदम, देखा तो एकदम सही होइ गए। बहुत आराम मिल गया ना? अरे, आराम मिल गया। आराम मिल जाबे करे। हाँ, घरे चला हो। नहीं रहब ना घरे, बहुत जरूरी काम। अरे, कुछ ना। हम आऊ तो रोकत है, रुकते ना हन, काव करी? कब से, जब से तू गए हो, तब से कहते, "फुफ्फा रुक जा, फुफ्फा रुक जा।" तोहका घुंघो खियाई दी, तबो नाहीं मानत है। हाँ, रहे चावल। कहाँ से घोंघा खियाई दी? गए ठाकुरद्वारा हम गा रहे हैं। ऐसा का घोंघा शाकाहारी होत है। हाँ। बाप रे बाप। तोका फुलौरी खियाई दी। हाँ। ए, बहुत गिर गो मलिकपुर गाँव। का राजू ने बतावत है, डॉक्टर बतावत है, अच्छे अच्छे बुढ़ापी में बतावत है ना। अब तोहार नाय मन कहत बा, तो बुराई जिन बतला, राय देते। अरे, मलिकपुर गाँव। चला, तब उनका पहुँचा दी, अम्मी। चला, चला। भैया। फुफ्फा पहुँचा दी ने। हाँ, पहुँचा दी। हाँ, चला फुफ्फा, आवा चली। हो, कहिया अइबू, अइबू हमरी ओर? आ जा, अब दिन मौका लगाई के लड़कियों के लिए आई। लिया के चला आया। चला, ठीक बा। ठीक बा। जाई, जाई पहुँचाई दी जा ना। पहुँचाई। हाँ, ठीक बा। जा। चला, आगे चला। चला। चल भैया, चली बहुत। हाँ भैया। चला, ठीक बा। ए, साइकिल। अरे भैया, मिठुआ तो यहीं बा। ए अम्मी, ए है मिठाई, यहीं भुलाए जात न, फिर फूफा लेके चला जात न, तोका ना बतावे के। छोट छोट लड़कियाँ। अरे ठीक, हम खाबे। नहीं, मजनुआ ताई लाए है, ओकर देखत है, कहा थे ले जा। हम कहे कौन छोट छोट देबो ना करती, नहीं से कहीं ला फूफा, हम साइकिल ले चला। चला भैया। तब रहबा ना, ना? नहीं रहब ना। चला भैया। तब पहुँचाई देत है। पहुँचाओ भैया। जानते हैं पप्पा? हाँ भैया। जैसे कुल लड़कियन होत हन ना? हाँ। जैसे सब सोचत हन कि लड़कियों पहुँचावे, पैसे वैसे के लालच, माने हम पैसे वैसे ना ले पप्पा। हाँ। हाँ, हम पैसे वैसे ना ले, क्या ना? हाँ, कितना जने हम सोचन, रिश्तेदार तुम सोचन, पप्पा के अपने पहुँचाई, मौसा पैसा मिले ना। हाँ, पैसा। हम लालचिया है ना होई। पप्पा, चले हैं? चला। हाँ। चला भैया। हाँ, हम पैसे कमाई ना पहुँचावत है, हाँ। हाँ, हम पहुँचाई दी है। अच्छा, ठीक है, हाँ, बड़ा कुल लड़की के नहीं ना है, चला आवा, आवा तू, और फिर आया है। अच्छा। हाँ, ठीक अच्छा भैया। आवा। चला आवा। का? लावा, हम चला जाब। हाँ। तू रहा दे अब, हाँ? चला जाबा? हाँ, चला जा। तो हम जाई? हाँ, जा। ला, देखी। रहा जाए दे, हैं? रहा दे। कौनो बात ना है, हैं? लागत पनवा खाए रहे, वही गिर गया। जा। अच्छा, जा। ए भैया, जा। जाई? हाँ, जा, जा। जात है, जा। जात है। अच्छा, जा भैया, जय राम। जय राम, जय राम। पप्पा हमरे चला गए, पैसो ना देहन। चला, कौनो बात ना, इतना तो लहाए नहीं। का बताई, कहाँ गिर पैसवा? पनवा खाए, वहीं तो रहा चले है। लागत ये मजनुआ कहा हम पैसे वैसे ना ले, सब पहुँचावत पैसे के मारा। यही का चाल है मजनुआ की। लागत बा ऐसे काट लिहे पैसवा पॉकेट में से। यही चाल है भाई की। तबई कहते बे कि हम पैसे वैसे ना ले पहुँचाई थे, सब पैसे के लालच पहुँचावत है। जैसे होशियारे रहा मजनुआ से। अपन औकात बताई दे। जौने पन्नी में धरे हैं, ये शैम्पू वाले में धरे हैं, ये का? अरे मजा आ जाए, ई साला कुल 1 रुपया, 2 रुपया, कुल छिटकाए दी। अरे सरवा, ई तो बाघ छाप कौन? अच्छा, 1 रुपया। हाँ, सरवा, 1935 वाला सिक्का। चला, कुल बार, अब मजा आए, टाफी बिस्कुट खाए में, जौन बाटे, तो सारे रखत ना है, जौन बा। दो, एक, का हो मजनू, का गिनत है? चुप सारे नहीं के, बोल ना। अच्छा। का बात है, हाँ? कुछ ना है। बतावा, का चोराए है तू? कुछ ना है, अम्मी। देखी। कुछ ना है। बतावा, कुल पैसवा उनका चोराए हैं, ऐसे चाही? चोराए ना है, देहेन है। कहेन ला जा, टाफी उफी खाई ले। कौन सी नोटिया ना? हाँ। नोटिया है, क्यों देवे ना? चला, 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 चला। चला, हम पाए है, इनमें दे हैं, चोराए ना। नमस्कार दोस्तों। नमस्कार, हाय दोस्तों। हम लोग की वीडियो कैसे लगी? अगर हम लोग की वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें। दोस्तों, आप लोगों का प्यार दुलार मिलता रहा तो हम एक ना एक नई वीडियो कॉमेडी लाते रहेंगे और इससे बढ़ के अच्छी से अच्छी कॉमेडी वीडियो हम लोग बनाने की कोशिश करेंगे। आप लोग का प्यार दुलार मिलेगा और मिलता रहेगा तो हम लोग इससे अच्छी बढ़िया से बढ़िया कॉमेडी, मनोरंजन, हंसी वाली लाते रहेंगे। और झिंगई कुछ कहना चाहता है, कहिए भाई। क्या कहें यार, पब्लिक मेरे सपोर्ट ही नहीं कर रही, क्या बोलें, हम लोग का व्यूज भाग ही नहीं रहा है। अरे यार, भागे के नहीं, बनाओ ना, तुम डालो। अरे यार, इतनी तो मेहनत कर रहे हैं पब्लिक के लिए कि जनता देखे, हम लोग का मनोकामना बढ़ाए, आगे बढ़े हम लोग भी, और जनता का प्यार दुलार मिलता रहेगा तो ऐसे हम लोग अच्छी से अच्छी कॉमेडी बनाते रहेंगे। हाँ दोस्तों, हंसना स्वास्थ्य के लिए लाभदायक होता है। हम लोग इसीलिए हंसना और हंसाने का काम करेंगे। दोस्तों, अब हमारा ये वीडियो अगर आप लोग को अच्छा लगा हो तो आप लोग हमारे चैनल को खूब ढेर सब्सक्राइब करिएगा। नमस्कार दोस्तों।